अरे भइया, ए साइत त जाड़ा बहुत बिकट हुअत बा को हो। तोहरे सबके वरिया हुअत बा कि नाय हो? कमेंट में बताओ जाए तो। लेकिन भइया, हम तो आपन जुगाड़ कइ ले हई। हाँ भइया, ठेका से लाया है एक शीशी, खटिया के नीचे रखा है, ये देख लिया। हाँ, चलत हई भइया, अब खाना पीना खाई के एक शीशी मारब जहाँ तो ठंडी फंडी होइ जाए गायब। हाँ, बस थोड़ी चिखना के जुगाड़ होइ जात त ठिकाई जात अब। काल्हि मुरई लाए रहेन, वही पराठा बनाए होइहैं त मजा आई जाए। अरे बूढ़ा, ए बूढ़ा! का है? का है? बिनौखा, बिनौखा, नर्री फाड़ के का करे लाग्या? अरे हम पूछत हई कुछ खाना पीना बना कि नाय अबहीं? कुछ नाय तो कलिहा जवन मुरैया लाए रहेन, वही मुरैया के पराठा बनाई देतू, खाई लिया जात। मुरई पराठा नाय, अब बताई नाय, कटहर बनाई थी अब। का बात हमार मानत है कि तुमका बनाए खवाई करी हम जिंदगी आव है। यही बुढ़ौती में रोटी पोई, दाल बनाई, भात बनाई। हाँ? अब हम कुछ न बनाउब। तुमका खाए के होई तो बनावा अपना, खा। अरे बूढ़ा, का होइगा, काहे इतना गुस्सानी अहा? अरे भगवान, कवन गलती होइ गए हमसे? अरे ढकेलू के माई, का होइगा तुहैं? का होइगा पूछता है? ए, काली बजारे गए रहे तो का कहे रहन तुमसे कि आवत का हमारी तो एक पत्ता चाट ले आया, एक पाव जलेबी, दुइ चीज का फरमाइश कहे रहन तुमसे, तो कुछ नहीं लाया, वैसे चला आया छूछे हाथे, मुंह लटकाए। अरे बूढ़ा, भुलाइ गए रहेन, ध्यान नाय भवा बजरिया में हमारे, नहीं ले आए तोहरी ताईं चटवा। हाँ, वका काहे ध्यान होए तोहैं? अपने तो गया होबा हो चाय समोसा, गैठे होबा बैठ के होटल में। हमरी ताईं ना वका सुधि भई लाए ताईं कि ला फलानी कही है, ला पैक करवाई ले चली। अरे बूढ़ा, माफ कइ दिया, हमसे गलती होइ गई। अब एक पत्ता चाटे ताईं इतना ना गुस्सा जानिउ। चला, ठीक बा, आज जा बजारे तोहरी ताईं दुइ पत्ता चाट पैक करवाई लाउब और एक पौवा जलेबियो ले आउब। हाँ, गरम गरम रहे, ले आउब और खाई बढ़िया से मजे से। गोली दिहे काम ना चले जाए ने। हाँ, रोजे रोज तोहर गोली खा के हमार पेट ना भरे। अबहीं कहा तो है, जाए के बाद कुछ नहीं लावतिया। अरे बूढ़ा, हम फुरई ले आउब, ओकर चिंता ना करा, राम देखात है गंगा माई कसम। अब जाई गुस्सा उस्सा छोड़ा, जाए के भाई मुरैया के पराठवा बनावती, अब खावा जात पहिले। अब संझक तोहरी ताईं आइटम ले आउब, तोहार फरमाइश पूरी होइ जाए आज। सही कहत है, नहीं तो झूठ बोलत हो। अरे सही कहत हई बूढ़ा, झूठ ना बोलत है रे। झूठ बोले कौआ काटे सार, हमें मर जा बुढ़ौती, झूठ बोल के पाप थोरो करे के बा। जा अभी अपन मुंह सीधा करा, जाए के बनावा परेठवा। लावा खाई, थोड़ी का आराम करी, फिर जाब अब संझक बजारे और ले आई तोहरी ताईं चाट समोसा, जलेबी जौन फरमाइश बा तोहार। अच्छा तो ठीक बा, जात हई तो बनाए लावत हई परेठवा मुरैया के। हाँ जा, फट धनी बना के लेके आवा, बहुत तेज भूख लाग बा हमरे। हाँ, हाँ, बस लाई के, बनाई के। अरे भैया, ई बुढ़िया हमार दिमाग चाट लियात है। बतावा, ई बुढ़ौती में इनका चाट, समोसा, जलेबी खवासी है। चला, कौनो बात ना, आज अपने बूढ़ो के फरमाइश पूरी कइ दिए बा भैया। पैसा कमी थोरो बा, अकाउंट में आइगा बा पेंशन वाला पैसा। अब जाब अंगूठा लगाए, खट्टा दनी निकाल लिया बजरिए। हाँ ना लिया, लिया खा परेठवा। अरे बूढ़ा, के बड़ा फास्ट बनाए दियो परेठवा हो। अरे तू तो राजधानी एक्सप्रेस का फेल कइ दियो हो बूढ़ा, बहुत फास्ट बनाए दियो परेठवा। अरे वो पहिले से बनाए के रखे रहे ने। अच्छा, तो एक माने पहिले से बनाए के रखे रहे, खाली हमें धमकी दियत रहे कि चाट समोसा ना लाउब तो खाना ही ना देबू। हाँ, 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 लिया अच्छा खाया बा। हाँ, हाँ, लाओ, पकड़ावा, हमें दिया। आह, महकत बा बड़ा मस्त। अरे, तो देसी घी में बनाए है, तो महके तो है ही। अच्छा, अच्छा, देसी घी में बनाए है, आहा, तब तो मजा आई जाए। अच्छा, जा बूढ़ा, तू अब खा जा घरे में, यहाँ बहिरे ना निकरा, बहुत ठंडी हुअत बा, देखत यहाँ। जाड़ा वाड़ा पकड़ ले तो चली जाबू ऊपर सीधा। हाँ, ठंडिया तो होती नहीं बा, का पता है। तो जा घरे में वहीं रही, वहीं खा, जौन बनाया है तू जा खा ले गरमे गरम। अच्छा, ठीक है बा। हाँ, चली तो गइन बूढ़ा। अब भैया लावा हम आपन प्रोग्राम शुरू करी। हाँ, कहाँ गई सिसिया देसिया वाली? हाँ, मिली तो। अब भैया ठिकान देसिउ बा, अब ओकरे बाद चिखनौ बढ़िया बा। चल थई भैया, परियठा गाँठ के, ओकरी बाद एक सीसी लगाए खोलरब, हाँ, ठंडी न फंडी। यह देखा, अबहीं तक ये परा सौतई है। ढकेलुआ के दादा, ए ढकेलुआ के दादा। हमरे गुस्सा लागत ही बा। इनका बजारे जाए टाइम होइगा, अबहीं ये वाला के उठबे नाहीं के। ढकेलुआ के दादा, ए ढकेलुआ के दादा। हाँ? अरे मोरे भैया, ये तो कुछ बोलते ही नहीं है। हे भगवान, मरी तो नहीं गए। अरे ढकेलुआ के दादा, अब छोड़िए, चले गए। अरे छेदी काका, ए छेदी काका। अरे काकी, का होइगा, का होइगा, काहे रोवत हा तू? अरे सख्या भैया, तोरे छेदी काका, अरे चला गए भगवान की, अरे छोड़ के चला गए। का? छेदी काका मरि गए? अरे मोरे छेदी काका भैया, काहे तू चला गया इतना जल्दी? अरे भैया, मुरई के पराठा बनाया रहन। खाई के बहुत खुश रहे। का जाने का होइगा, चला गए। अरे छेदी काका, मुरई के पराठा खाए के मरि गया। अरे राम, हमसे बताए नहीं होते, हम चली तोहरे सथवा। अरे कसाई, छेदी काका के मोहरवा गिन ले, पोए मची बा। अरे छेदी काका। अरे चुलबुला के बापा, छेदी काका कुछ होइगा का? देखा बा, किस कारण कह के रोत बा सुखवा, और काकी कैसे रोती है? अरे मोरी मैया, कुछ होइगा का छेदी काका का? अरे भौजी, कुछु भवा ना, अब कुछु ना होए। चला गए छेदी काका छोड़ के अपने सबका। का? अरे फुरे बेसुखा, छेदी काका मर गए? हाँ, हो बनवारी भैया, अब लागत बा यही ठंडिया, ठंडिया पकड़ लेस। छेदी काका के बचे ना, चली गई लइके हमरे काका का ठंडिया। ए सुखे बेटवा, कल तो एकदम नीक सूख रहे राजू, चलत फिरत रहे, हमसे बोले न बतलानी न, कैसे अचानक से मरी गए? हाँ हो राम खेलावन भैया, कलिहा हमरे घर आए रहे छेदी काका, एक लोटा माठा पीन बढ़िया नीक सूख, यस अचानक से कैसे मरी गए हो? अरे यार यादव, तू जस बात करता है राजू, मौत केहू से पूछ के थोड़ा आवत है वो, जब ओकर टाइम होए उठा ले जाए। लेकिन भाई बढ़िया बाबा, हमार मनौती लागत बा भगवान सुन लीन, तेरा ही जुगाड़ होइगा भैया। अरे हमरे छेदी काका, अब हमका अकिलिया के बताए हमरे काका। अरे सारे सुखा, अब ज्यादा रोओ गाओ ना, अब जिंदा ना हो जाइहैं छेदी काका तोरे रोए से। अरे सारे 80 साल से ज्यादा तो जी लेहिन, अब का 100 साल थोड़ा जीहैं। अभी रोना धोना हटाओ, काम सिस्टम खतम कर, अब ले चल, ले चल इनका जलाया आ जाए हुआँ शमशान घाट में। ओकरे बाद फोन करके बुला ले इनके बेटवन का, बम्बई से चला आवे, और तेरही वरही व्यवस्था करवावे बढ़िया। हाँ, बूढ़ पुरनिया मनई रहे, अब इनके बढ़िया तरह ही होए चाही। अरे जाता चुलबुला के बापा तू, ये मरी गए छेदी काका, तुमका तेरही परी बा। अरे मटका, तेरही बात काहे ना करी? दू दू बेटवा है, एक ठी सूरत में कमात बढ़िया रुपया, एक ठी बम्बई में नौकरी करत है। इतना रुपया कमात सारे तेरही खर्चा ना करी। अरे हमरे काका, ओ ला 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 ला।